इनका रसगुल्ला पाँच ठी है, तीन ठी हमका दे दे, एक तू ले लिया, ठीक है? का हो बे, काहे मारत है तै? चला। को तुम डकैती डाले जाता है का? नहीं तो। तो का अइस कपड़ा पहने हैं? अरे नया सिया है, नया पोज है ना। अच्छे। हाँ, धंधा ताकि देखे के बाद एकदम सब, अरे बतावा यार तू। हाँ। तू यार कितना जल्दी आ गया यार, तू खाना खात है कि सूंघत है तू? कहाँ खाना खाए यार, घरे वाले ताला मारे रहेन, वैसे छानी कोरई गिन के चला आए। चला भले करे। और तू कैसे इतना लेट खात है? ए यार, चटनी बना दे रहे हैं, टमाटर के चटनिया बहुत तीत रहा यार। ओका तो वो सुबेरे एहसास होई। अरे चला, ढेर कानून न करा, चला चलिए हम तू आवा। आवा चला। सुनता हा? हैं? का भा? आज हमरे भैया आवत हा, तनिक जल्दी आया। तोरे भैया आवत तो हम का करे जल्दी आई? अरे लाया पनीर उनीर तनिक बना उना देबे। पनीर एस मुँह ले गया है, पनीर खा तो है माई, हमका दलकोचवा खियाए, उहे दलकोचवा बनावा। अच्छा लेहे आया, ढेर के बना जिन, तोहार सार हन, कुछ इज्जत करा। कौन वाले आवत हाँ? ओनही जौन हमरे बियाह के पहिलवा रिसिया के भाग गए रहन परदेसवा, ओनही एहन आवत हैं अब। हे, उ सार नहीं के चला गया जौन? हाँ। चला, पनीर सनीर का कुछ डाल दे, यहीं कुछ खवा दी, खिचड़ी खिचड़ी बनाई खवावा का हुआ वहीं। नाही जा, लइके आया जल्दी से। चला यार, लेट होता धंधा कम कर दूंगा। जा, ढेर कानून न कर, जा। जा, आया जल्दी। चला, चली। कहो कल्लू, तोहरे कै सार अहाँ जौन आवत हैं? हमरे यहाँ यार मान ला तीन, तीन एक चार, पाँच सार अहाँ। और सढ़ुआइन कै ठी हैं? तोहार ससुर नाती ये मकसद वह रहा पूछे के। बतावा यार। अरे यार मान ल्या पाँच एक जनी, पाँच तीन आठ, आठ सढ़ुआइन यहाँ लमसम। हाँ। हाँ। और जौने में से एक ही है, कबो कभार जाए तो जीजा उजा कहत है, और मतलब बोल चाल लेत ऐसे। अच्छा, मजाक ना करत है? उ मजाक ना करत है। तब का ओका जोड़त है, ओका हटावा। हाँ। हाँ। और? और एक ही है, मतलब, उ ना हमसे कबो बोलबे करे, ना कबो कुछ कहबे करे हमसे। तो का करे, बताउता है तू? हाँ। ओका हटावा। तो और एक सढ़ुआइन है, वो हमसे हँसी मजाक कबो को कर लेत है। तब तो ठीक ही है फिर। लेकिन वो, ओकर बियाह भा, मेहरारू है वो। मेहरारू है? हाँ। तब का, वो काउंटिंग में आइए। आइए। हाँ। और जे जनी है, सब अपने अपने घरे हैं, मतलब, उनके बड़ा बड़ा गदेला है। ई एक ससुरारी पहुँचत हो, तो ई जान ले एकदम तू जन्नत पहुँचत हो है। जन्नत तू बतावत है यार, जहाँ जाइत है कि सब हुआँ हल्दी हुए ना करते हैं केहू। काहे के यार? पता ना का होती, सब जमाने उल्टा चलता है यार। एक काम करा। हाँ। तू चला यार, उन्हें भुल्लुर के यार, हमें पहले बैठा, हम 2 घंटा में आवत ही लौट के। चला ठीक है, आया जल्दी फिर, हैं? हाँ, अबे हुआँ जाए के है। अच्छा, जौन वो हुआँ जाए के है, जौन बतावत रहे। हाँ यार, वहीं समझ लेकर है। चला ठीक है। ठीक है, अब ऐसे निकल जाए, तू जा, ठीक है, हम आते हैं। ठीक है, ठीक। कौनो रोडवा देखातो नाहीं ने यार। वाह, आवत है मिला। ए, रुक बे, रुक। रुक। हाँ भैया, का बा? चल, हमका वहीं लिया चल। कहाँ? कहाँ जाता तै? हम तो जात ही प्रतापगढ़ के आगे गढ़वारा। बस वहीं जाए का, चल। भैया, ई का वाले है? हैं? ई का वाले है? राशन है, राशन है, चल। का हो भाई? हाँ। तोहार घर इतना दूर है, गढ़वारा के लगे। हाँ। और जौन आटे तू यार राशन इतना दूर ले आया है। ढेर कानून लगा, सीधा चला। मुकदमा ऊ, मतलब, ऊ कोटेदार ही एप्लीकेशन दे, कोटा छिन गया उनका, चला गा दूर चल। चला। अरे गाड़िया तेज चलावा यार। काहे इतना हलबुलान? अरे माल पहुँचाओ बहुत जरूरी है। कहाँ पहुँचावे क्या है? ये पता ना अभी हमका। बस यहीं रोक दे हमका छारे, बस, बस। भैया धन्यवाद आपके, जान ला 1-2 लाख के जान ला धन्यवाद प्राप्त है आप, उ पात्र है आप। के था कहो? हैं? के था का? कितने माल है तोका पता है ई? कितने के माल का यार, 100 रुपये के राशन है तो भरे यार। 100 रुपये के माल, 50,000 माल आई। का वह यार एमा? गांजा। कहो भाई, तोहका हम पूरा प्रतापगढ़ सिटी के नाका यार पार कराए दीन और पकड़ गए होई तो का होत? ये मिनट तो तोहका हम पकड़े हैं। का हो, हमका पकड़ लेहा और जौन आटे टेम्पू और बस नाही पकड़ पाया यार तू। अरे यार, ओपर पकड़ी टेम्पू बस तो ओपर पैसेंजर रहत है यार, पकड़ जाइत हम। का हो, तू पकड़ जाता कैसे? यार, ओपर महके लागत है, शंका होइ जात है कि कुछ लिहे यहाँ जरूर। अच्छा, तबे तू हमका पकड़्या। हाँ। एह पार हाथ तो महके होके हइये ही ना। हाँ। मान ले हम पकड़ा जाए तो का होत? अरे यार, तू पकड़ा जाते, तू अपने जिला में फेमस होइ जाते हैं। कैसे? अरे यार, तोका जब पुलिस पकड़ ले जात, तो पेपर में नाम आ जात। हाँ। सब तोका पूरा जिला जवार गाँव देश मनई जाने लगते हैं। हाँ। फेमस ना होते? फेमस तो होइ जाइत यार, कि बुराई होए यार। चुप रहता है यार, कौन हेमा हुआ है, बता, बता है तू। अरे यार, कहतेन कि भाई, उ फलनवा गांजा लेके पकड़ा गया है। कुछ ना, फेमस हो जाता, चर्चा में आ जाते हैं तोका, समझे? ठीक है, चला फिर हम हो जाई। लावा कुछ दे दे हमहू का। ये कैसे लेबे यार, जल्दी से। चला ठीक है, महू जात है अपने जीजा खिया। जा, जा, ठीक है, जा, जा। एस तो यार, ई कलुआ निपोरिया गा बे, आइस ना कहिस 2 घंटा में आवत ही, बताओ, 3 घंटा होइ गे। कहाँ गा बाटे? तोहरे मौसी के लगे गा है। बताओ तो, हमका का पता कहाँ गा है, जाना हम ये देखत ही। एस तो यार, हमरे भूख लागत है, का करी यार, कौनो देखातो नाहीं। वाह, एक मिला गाड़ी लेके आवत है। चल, एकर रोकाओ, छीन लीन जाए, जौन लीन होए। भूख लाग है यार। ए रे, रोक रे गाड़ी, रोक। रोक गाड़ी, रोक, रोक गाड़ी। जा, दोबारा मिलबे तोका हम बताउब। तोका तोरी ऐसी तैसी बताई तोका भाई। का बा? आवा, आवा तो बताई। का बा इतना बकैती करे हियाँ रास्ता में? ज्यादा जिन हियाँ लंठई करा, नहीं जानता है, बोलाऊ अपने जीजा के ना तो बताइए तोका बही। जा, तिबारा मिलबे तब तोहका हम बताउब। ये दुनिया के लोग सारन मिल जात हैं, पता नहीं कहाँ से। साले आंडू पांडू समझते हैं। नवरातम चलत रहा, नहीं तो हम इनका बताई थे। कबे जब हमका मारत रहता है, भाग काहे गए है? जनते ना चाचा, केथा बरे करे है। काहे बरे? या? अरे भूख लाग रही ना। तो रसगुल्ला है अबे? नहीं, मिठाई है। ज्यादा जिन बोल, तबे तोका गाँव में अध्यक्ष सब बेटवा कहबे करथिन। चाचा, हमसे मजाक ना करा करा, हमरे अम्मी से कह लेवा करा, बस हमसे ना करा करा। तोहरी अम्मा के पेट पिराए, चल पहले रसगुल्ला खावा जाए। अरे राम। हाँ, खाए के टाइम में नहु फाट पड़े ने यार। कहाँ चला गए रहा यार तू? अरे उहे यार, मलवा यार, सप्लाई करे के पड़ी रहा। ऊ जौन बतावत रहा कल? हाँ यार, बहुत यार, जान ला, दिमाग से काम करे के पड़ गया, जान ले। तू कहाँ बा हो मलवा? ऊ चरियो में रखे ही। अच्छा। हाँ, कै रसगुल्ला? पाँच ठी है, तीन ठी हमका दे दे, एक तू दूजन ले लिया, ठीक है? का हो बे, काहे मारत है तै? यही रसगुल्ला बरे हम दुई थप्पड़ मार खाए, यही बरे एक खी तोहका मार दीन। अच्छा, दोस्ती में ना? हाँ। तब ठीक है, हम कई गोस मारो तो भाई दे दी तुम। हाँ, ले। तो यार रसीवा चुअती है। पकड़। पानी जा। पनिया कहाँ के बड़ा मस्त है यार ई। भुल्लू की मशीन की है ना? चला ठीक है। पिया फटवा तो चला असली। जय राम भैया रे, हम रमेश वर्मा, देहाती कॉमेडियन, अखिलेश कॉमेडी में आप सबका स्वागत है। का बा होई? का बा तोका ना बताए मैं, हम अपने अखिलेश कॉमेडी शो फैमिली वाले के बताउबे। बताओ का पगलात है फिर? ना बताऊ भैया रे, आज सबके सपोर्ट, भैया, आप सबके सपोर्ट से हमारे आई गए। का आई है जानते हैं? 1 लाख पे जवन मिलत है, हे आई है। देख ले का बात हूँ। यूट्यूब। आई भैया ना, भैया अटका रहा का तो आई है। देर आए दुरुस्त है, लेकिन आए तो। तो भैया, हम अपने अखिलेश कॉमेडी शो फैमिली का लाख लाख धन्यवाद करे चाहत ही कि आप सबके सपोर्ट से कि हमारे यूट्यूब सिल्वर बटन आ चुका है भैया। आप सब देख ले, फिलहाल लोगो बनाए हैं, लेकिन हम कहे आप सबका मेन चैनल दिखा दी, नहीं कहीं मेन चैनल पे ना दिखाएं। और भैया, जौन कॉमेडी आप सब देखे हैं भैया, अगर आप सबका अच्छा लगा होए तो लाइक, कमेंट, शेयर कर दे। जे नए लोग हो भैया ना, चैनल जरूर सब्सक्राइब कर लिया, ठीक है। और एक बात कहा जात रहे, का भुलाइए, हाँ, वो भैया जौन आप बोरिंग जौन हम बताए वीडियो में, गांजा फांजा का नाम ले ही गांजा। भैया, एकर सेवन कबो जिन किया भैया, बहुत बेकार चीज अटे, जान ल्या। सिर्फ एक कॉमेडी के माध्यम से ऐसे कुछ हम बनाए ही, वो में भूसा भरे ही पियरा का, घास ओस फेंक रहा, वह भरे ही भैया, ठीक है। बस ऐसे अपने भाई सपोर्ट करत रहा, अपने अवधी भाषा सपोर्ट करा। आप सबका ऐसे ऐसे अच्छी कॉमेडी लावत रहा भैया। अभी शायद अबहीं बहुत घाम होइ गया है यार, अबहीं पता ना बहुत गर्म है यार, काहे भी ना जी। ए, गर्मी है तो गर्मी नहीं है। हमका लागे जौन हुआ युद्धवा चला, ऐसे तो ना यार, ओकर मतलब उ सब आटे आवत यहाँ गर्माहट। होए, पता ना है। चला हो जा, हम ज्यादा का करबे। ठीक है भैया, तो वीडियो के एंड करते ही भाई, एक नेक्स्ट वीडियो आप सबका एक पार्ट दूसरा मिले, नेक्स्ट वीडियो में कुछ वीडियो आप सबका देखे के मिले, एक कॉमेडी जौन आप सब देखे हैं। बस ऐसे अपने भाई सपोर्ट करा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।